उठा चला घर के टहल करा चले, आ उका चला जना बनाए के दिया चला बड़की पतोहे का कुछ खाए पिए, समझो? यहाँ परी ना रहो। हे सासू अम्मा, हमार तबीयत नाई ठीक है, आज हम कुछ न कइ पउबे। जा जौन हवे दीदी से कहि दिया अपना कइ लिए, कुछ बनाए खाए लिए, हमरो तो तबीयत नहीं ठीक है। रे हे कलूटा, घुंघटारा, भतार काटा कहूँ कहीं के तबीयत नहीं ठीक है। हे नहीं तो जान पात हमरे सबके तो लड़िके उड़िके भए नहीं है एक्का, जौन मार तबीयत नहीं ठीक, बहानाबाजी न करो। चलो चुपचाप जौन हवे उका बना के दिया चले खाए चले। ओकर पचवा महीना चल रहा है, उ कैसे जौन काम करी इतना गर्मी में? ए सासू अम्मा, तो हमारा तो चौथा महीना चलत है, का हमका आराम न करे के चाही? हमार तबीयत नहीं खराब होइ सकत है, जौन तुम इह बित बोलत हो? जाओ कहि दिया जाए दीदी से अपन बनाए खा लिए, हमारा तबीयत नहीं ठीक, हमार पेट पिरात है, हम ना आए पउबे कुछ करे, हम ना करबे आज, जानियो। कहि दिहेन है, चुप्पे चाप उठि परा, आ चुपचाप हियाँ से चली चला, बनाई दिया चले, नहीं अब्बे डंडा उठाइ लियाबै ना, तब आज अब तुहार सारी तबीयत ठीक कइ दिया, बताए दीत है। बहुत नौटंकी बाज जो करी बनी हो तो, ई जाने रहे, या तो चुपचाप उठि परा हियाँ से अब। ए नहीं त, वतनी सुंदर हमार पतुआ बड़की, उ जाई अपना बनाइ के खाई जाए के है। चल कलूटी माई, बनाऊ चले, समझियो? और दियो खाए के उका, नहीं सोच लियो फिर तुम्हार कौन हाल हम करबै अब्बे। चला सासू अम्मा, आइत है, बनाई देत है हम है ना। देखत ह बहिनी होरी, बूढ़ा के हमरे देखो केतना जौन भेदभाव करत है। अरे बहिनी, तनका हम साँवर रहन त हमका हरदम कलूटी कलूटी कीन करत है। और वो भाई वो गोरहा रहे, उनका बहुत मानत मुहात है कि गोरहा रहे वह। हम करिया हन, साँवर हन, हम कहीं नाता नहीं मनती मुहाती बहिनी। जाने घर का सगरा टहल हमहीं से करवावत है। दुलहिन, ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। का बा सासू अम्मा? अरे काहे उठ के बैठ गयो? पहुड़ी रहा, पहुड़ी रहा। काहे उठ के बैठ गयो? हमान देखेन कि जौन है देखी तबीयत वबीयत कैसा है, तबीयत ठीक है तुम्हार? कहीं आएन है कलूटा से, हे नहीं तो गई न देखेन है, कमरम पहुड़ी रही, कहेन है उठ के आओ का दिया बनाए का कुछ। अब लेके आवत है अपन कुछ दिया है, खाए पी लियो, कुछ सुबेरे से खाए वाए ना होई है वाए। नाहीं कहाँ सासू अम्मा कुछ खाएन है, तबीयते नहीं ठीक रहत है, मने नहीं कहत है कि कुछ कई लेई खाई लेई। हाँ, अब केहू कई के दई दियात है तो किंचब खाई लेत है, खाई जात है तब। दुलहिन, तब संकोच ना करा करो, जौन तुम्हार जब मन कहे तब कहि दीन करो, हमसे कहि दियो, नहीं छोटका से कहि दियो, कलूटा से कहि दीन करो, लाइके बनाइ के दई दीन करिहैं, अच्छा? और जौन हवे खाए खातिर ना उ रहा करो कि ना खाओ पियो, समझे नहीं, लड़िका कमजोर होइ जाई दुलहिन। और ध्यान राखो, अपनो ध्यान राखो, लड़िको के ध्यान राखा करो। अरे सासू अम्मा हो, का कही उनसे? कहि देत है तो कहिहैं का तुम्हरे लड़िका हमरे नहीं हवे, तो हमका को थोरो बनाए के दियत है तौन हम खाइत है। आपन आपन कइ लीन करो, जौन जी का मन कहे खाए तौन बने खाइ लीन करो। तो हमसे काहे के नहीं बतायु रहा है? उनका वही लागे बताइत कलूटा माई का। अब्बे लेके आवत वही है, अब्बे देखो कहित है उनसे कि कौना चीजिया हमार पतोहिया का है, ओका बना के दे दीन करो झट से, समझ्यो? ले ललका जिज्जी, जुसवा ले आएन, पी लियो। तुम तो नहीं पी लिहू है अपने ताई बनाए के पहिले, हैं? हमरे पतोहे के जूस में पानी मिलाए के ले आई हुआ। हुआरी सासू अम्मा, किहबी तो बोलत हो तुम। हम पियन हुए नहीं है जुसवा, काहे पानी मिलाए के ले आउबे जुसवा में? इतना तो हमहू जनता हन कि जौन हवे जूस में पानी मिला दिया तो फीका होइ जाई, कोनो काम के न रहि जाई फिर। हे कलूटा, हम तुम्हार आदतिया जानित है, ठीक है? तुम चाहत होबो कि हमरे गोरहकी पतोहिया के जौन लड़िका है पेटे में, उ जौन हवे तंदुरुस्त ना रहे, हष्ट पुष्ट ना रहे, दुबराए उबराए जाए, समझियो? आ तो अपना बनाए के वहीं पी लियात होबू रसोइया में, हमका पता, लेकिन हमका निगाह रखे के पड़ी तुम्हरे ऊपर। आ एक बात बताऊ, जब हमार पतोहिया कुछ कहत है तुमसे बनावे का कलूटा माई, घुंघटारा, भतार काटो कहूँ का, त काहे के नहीं देतू बनाए के, हैं? काहे के ई कहि देतू हो कि अपना बनाए के खाए पी लीन करे जी के जौन मन कहा करे तौन। आ एक बात सुन लिहो, बिना हमरे परमिशन के तुम कुछ अपने ताई बनाए के खाए वाए ना, बताए दीत है, नहीं सोच लिहो फिर। आ जूस तो तुम बनाए के अपने ताई पीबे न करी, बताए दीत। उ खाली मौसम्मी लेके आइत है अपने पतोहे खातिर, बस, समझियो? ए सासू अम्मा, वो तुम्हार पतुआ है तो का हम तुम्हार दुश्मन हन? हमहू तो तुम्हार पतोहिया हन। हाँ, हमका न चाही कौनो चीजिया। तुम इहबित बोलत है, जान पतुआ ही तुम्हार अकेले पतुआ है। कलूटा, तुम हमार पतुआ ना हो, समझो? जे आवत ते कहत बहिनी, एक तो तुम्हार पतुआ अतनी सुंदर, अतनी गोरहर, आ एक ठुक कहाँ से ले आयु है? करिया करिया एकदम जान परत है कि कहूँ भट्ठा मा से निकरी हुए। चलिन जाओ अब, अब खड़ी है हियाँ हमरे पतोहे के नजर लगावे खातिर जुसवा मा। जाती नहीं, जाओ तब बताओ पिए। देखा तो बहिनी, रंगे खातिर केतना हमें सुने के मिलत है। बुढ़ियावे केतना ताना मारि दियात है बहिनी, जान परत है कि हम इनके दुश्मन आन। पी लियो दुलहिन, पी लियो एका। हैं, जौन तुम्हार खाए के मन कहा करी, हमसे कह्यो, बस कलूटी से देखियो कैसे बनवाइत है। तुम आराम से बैठो आपन, पी खा लियो, अब हमहू चलित है, हैं? चली बहिनी, अब हमहू देखी चला किंचा हमहू ओली बैठी जाई। चला, जब बूढ़ा कहि दिही हैं कि हमसे बताए दीन करब, जौन तुम्हार खाए के मन कहा करी, हम बनवाए दीन करब। अब बहिनी, हम तो आर्डर दिहे रहबे बढ़िया मेर मेर के खाए पिए खातिर। जाई देखी जाए बूढ़ा कहाँ गई हैं, कहि देई जाए कि हमका जौन है प्याज के पकौड़ी खाए के मन कहत है, बनवाए देती तो ठीक रहत। गोड़ धरित है काकी। खुश रहा मोटका दुलहिन, आ बैठा। आज कहाँ यहरियन भुलाई गयू हमरे वरिया? अरे कहूँ नाय काकी, हम कहन जाई देख आई भाई, हमरे देवरनिया दूनो महतारी बने वाली हैं, सुनेन है, तो हम कहन जाई तिनका हाल चाल ले आई जाए अपने काकी के। भाई उनके तब घर में दुई दुई ठो लड़के खेले वाला हैं। अरे हाँ मोटका पतुआ, हाँ दूनो जनी के लड़का पेटे में, लेकिन हमका अपने बड़की पतोहे के ज्यादा ऊ रहत है, टेंशन रहत है। हैं, नहीं तो बहिनी। का भा काकी, तबीयत नहीं ठीक है का बड़की पतोहे के तुम्हरे? का होई गवा? अरे बहिनी, कौनो वस नहीं बात है, तबीयत ठीक है, ओका कुल का टेंशन नहीं है। और जौन है बड़की पतोहे का अपने हम खूब ध्यान रखी थे खाए पिए का, बस यह मन में रहत है कि बड़की के बेटवा होई जात, और जौन है छोटकी कलूटी के जौन मन कहत तौन होत, बेटवा होत चाहे बिटिया होत, हमका उससे मतलब नहीं है कौनो। हे काकी, जौन जे बोए होए तौन काटे। हैं, वो लड़का बिटिया बेटवा का कौन पता है केकरे बिटिया होए, केकरे बेटवा होए। का भा दुलहिन, हियाँ तुम काहे चली आयो? हमका बताए होतो, आवाज दिहो तो हम चली आए होइत। कौनो जरूरत है, कौनो काम है तुमका, बताओ ई। हे सासू अम्मा, प्याज के पकौड़ी खाए के मन कहत रहा, किंचा बनवाए देतू। अच्छा देखो ठीक है, तुम जाओ अपने कमरा में, हम देखो ना कलूटा का गोहराइत है, बनवाए के पकौड़ी तुम्हरे कमरा में भेजवाई। जाओ तुम आराम करो जाई के, फिर हियाँ खड़ी ना रहो। ए कलूटी, ए छोटकी दुलहिन, कलुटिया, हियाँ रे सुन। अरे काकी, काहे कलूटी कहत हउ का? अरे तुमहू जौन हवे काकी की भी तो बात कहि रही है। हैं, कम से कम दुलहिन कहि दियो, नहीं पतुआ कहि दियो, नहीं नाव लइके गोहराई दियो। तुम तो जौन हवे ओका काहे कलूटी कहि रही है। अरे अब सांवर है किंचा भा तो कलूटी कही हो। का बा सासू अम्मा, गोहराई है का? हाँ, गोहराए रहिन काम से। बड़की पतोहे के प्याज के पकौड़ी खाए के मन कहत है, जा बना के दे दियो तब। अरे बड़कई जिज्जी, गोड़ धरित है, कब आयु तुम हियाँ बड़कई जिज्जी? खुश रहा बहिनी छोटका, और कहा हाल चाल? हमहू अब्बे थोड़ी देर भर आएन, हम कहन जाए किंचा भर मिल आई अपने देवरनियन से, तो वहाँ चली आएन रहे। जा अच्छा जाओ, बनाए के दे दियो जाए। और एक काम करो, पहिले एक गिलास जूस दे दियो बनाए के इनका, अब अपना ना गटके लागियो पिए लागियो, ओके बदिया पकौड़ी बनाए के दे दियो। ए सासू अम्मा, बड़ी गर्मी है, संझक बनाए के दे दिया पकौड़िया। अबहीं जौन है कुल टहल कई के आई थे, हमार तबीयत नहीं ठीक है, सुबेरे से हमका बड़ा दिक्कत है सासू अम्मा। एक बात बताओ काकी, जैसे तुम्हरे बड़की पतोह के लड़िका है पेटे में, वैसे तुम्हरे छोटकी पतोह के है लड़िका पेटे में, तो इनका तुम जूस वूस पियाई रही है और उनका काहे मिनहा कहत हो? और एक बार ये प्याज पकौड़ी नहीं बनाई सकत है अपने ताई खाए खातिर, वह छोटकी का तुम भिड़ाए रहत हो। ए मोटका दुलहिन, जौन कौनो चीजिया ना जाना करो के घर में ना, तो बोले के नहीं चाही, ठीक है? और हाल चाल होइगा, अब जाओ अपने घरे। हमरे घर में कौनो जरूरी नहीं है बोले के पतोहन के हमरे बीचे में, समझ्यो? हे काकी, हमका कौनो जरूरत नहीं है तुम्हरे घरे में तोरे पतोहन के बीच में बोले का, समझे? लेकिन तुम्हार सहुरवा देखि के ना, जहाँ जे रही सब बोले, समझे कि नहीं? एक ठो सुंदर बा पतोह तुम्हार, तो ओका तुम इतनी देखभाल कर रही हो कि बेटवा ओकरे होई जाई, सुंदर रही बेटवा आपन, और एक ठो सांवर है किंचा भय, तो ओकर तुम एकदम से ऊ कर रही हो। बताओ ले हाल, ओकरे बिटिया हो जाए बेटा, तुम्हें उसे फर्क नहीं पड़ता है कौनो। देखो इनके बूढ़ा का सोच, ऐसा मनन के लगे को बैठबे करी, जी करी भी तो सोच रहे तब। हाँ, हाँ, देख लियो, जो हमें गोरहकी पतोहे के बेटवा ना भय तो कहे वही लागे हमका तुम, समझो मोटका ना, आ तुमका हम बलावे नहीं करेन कि तुम्हरे घरे आओ बैठो आए हमसे बतुआओ आए के, ठीक है, अपना आवत हो तुम। आ देख लियो चाहे हमरे बड़की पतोहे के बेटवा ही होई बेटवा, ई बताए दीत तुमका, आ उनका कलूटा माई के ना बिटिये होए। चली तो छोटका बहिनी, आपन ध्यान राख्यो। ए, बुढ़ियावा तुम्हारा बड़ी डेंजरस है, यह जाने रहो बहिनी। ए, कौनो जरूरत होई छोटका बहिनी तुमका, हमार तो बतायो, फोन करे, हम तुरंते अउबे। इन्हें बूढ़ा का बोले दियो, समझियो? आ देख लियो चाहे छोटका, तुम्हरे बेटवा होई, हम कहे दिहन है तो तुम्हरे जरूरे बेटवा होई। बूढ़ा का घमंड तो टूटबे करे, देखियो चाहे, जौन बूढ़ा के बड़ा गुमान है गोरहकी पतोहे प अपने, एक दिन उनका घमंडवा टूट जाई। करी बड़कई जिज्जी, ऐसा कौनी महीना बीत जात है ना, इन्हन बूढ़ा का ताना बोली सुन सुन के। कौनो चीजिया नहीं है बड़कई जिज्जी कि मजाल होए हम कच्चा कुछ खाए ले अपने मन के। ये जाने रहब खाना क लावा और हमका कुछ खाए वाए नाहीं देती। का कही बड़कई जिज्जी, यह नहीं रहत है कि पैसा कौड़ी धरे हम तो मंगाए ले, अब मंगाए ले तो जानी जे तो उठाए कुल उन्हन का दे दियात है। अपने बड़की पतोहे का हमका बड़कई जिज्जी फुटही आँखी नहीं देखा चाहत है बुढ़ियावा। छोटका, दुखी ना हुआ बहिनी, जौन कौनो जरूरत पड़े ना, हमें लगे चुप्पे से फोन कइ दीन करब, हम चुप्पे से लाइ तुमका खवाए दीन करब। तुम्हार जौन मन कहा करी, तौन हमका बताए दीन करे, ठीक है? बूढ़ा टूढ़ा के ना कहा जावा करे, दोपहरिया में बोल दीन करे, सब सोवा करिए, तो हमें लगे फोन कइ दीन करियो, हम लाइ के दोपहरे तुमका दे जावा करबे, ठीक है? ठीक है बड़कई जिज्जी। बड़कई जिज्जी, एक बात और कही थे तुमसे, हमार जो तबीयत खराब होई, हम फोन करबे तो हमरे साथे अस्पताल चली चली बड़कई जिज्जी। हमका तुम्हरे पर भरोसा है, बूढ़ा भरोसा भरोसा नहीं हमार बड़कई जिज्जी। छोटका, उ तो हम चलबे करबे, तुम्हरे बूढ़ा चाहे हमका हजारन गारी दिया है, हमका सुन लियाबे, लेकिन हम तुम्हरे साथे जरूर चलबे अब, ठीक है? लेकिन कौनो भी जरूरत पड़ी तो हमरे लगे फोन करियो बस। जाओ अब लाओ बनाए के दिया का प्याज के पकौड़ी खाए। आ जा तुमहू आराम करो जाए, कत्ती देर से कहन या खड़ी ना रहा, लेकिन तुमहू यहीं खड़ी हो बतकही सुनाई मा। जाओ आराम करो जाए के। तो बहिनी यही तनिके घामे मा, गर्मी मा दोपहरे चली, 1 बजे थे दोपहरी के, अब चली हम इनका प्याज के पकौड़ी बने खवाई चले। अरे बहिनी हो, हमार तो ये दुर्दशा करे ही बुढ़ियावा, कुछ कहे के नहीं है, नहीं तो हे भगवान, हमरे बिटिया न दिहो भगवान, नहीं बुढ़ियावा हमार और गति कई डारी। ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, हमार पेटवा बहुत पिरात है सासू अम्मा। दुलहिन, तो यहाँ तुम काहे चली आए टहरत? हाँ, घूमत टहरत हो, पेट पिरात है, तबियत नहीं ठीक है तो चलो कमरा का चलो अपने, वहीं आराम करे रहे, तुमका गोहरा लिए के रहा। हे सासू अम्मा, इतनी देर से आवाज लगाए, तुम सुनबे नहीं भई। अरे सासू अम्मा हो, जल्दी लेके चला हमका अस्पताले, जान जान पथ परान निकल जाई हमार। छोटका कहाँ है काकी? हमरे लगे फोन करे रहे हो कि तबियत नहीं ठीक है, कहाँ है? अरे हे मोटका पतुआ, पहले हमरे पतोहिया के लेके चले, एकर तबियत नहीं ठीक है बहिनी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। ले चल तू एका अस्पताले पहले। ए काकी, हम कहे छोटकी बलाए, हम वही खातिर आयन है, तुम अपने सुनरकी पतोहिया के लेके जाओ, ठीक है? अरे बड़कई जिज्जी आई गए, जल्दी चलो बड़कई जिज्जी, बहुत तबियत खराब है हमार बड़कई जिज्जी, बहुत तबियत खराब है बड़कई जिज्जी, जल्दी चलो। चलो छोटका, चलो जल्दी से, हम वो फोन करे लागिन है, एम्बुलेंस का बुलावे लागिन है, वही में देर होइ गए हमका। चलो, वहाँ बहरवा खड़ी है, चलो तो। मोटका पतोह, वही में इन्हों के लिहे जा तू, हम यहाँ घर द्वार देखे रहबे अपन, किंचा जाथी बच्ची, इन्हों के लिहे जाओ वही में सथमा। हाँ, नहीं तो अब हमहू चली चलब तो यहाँ गोरू बछेरू हैं, आ जानो घर द्वार को देखे। ठीक है काकी, हम लिहे जाई तो हमका कोनो दिक्कत को थोड़ा है। चलो हो, मझिलका तू चलो। पता नहीं बहिनी, अबे फोन नहीं आवा, का जानी का भवा हुआ, का ना भवा हुआ। हे भगवान, हमरे सुनरकी पतोह के बेटवा दई दिहो बस। अरे काकी के दुखी काहे को आता हो? आरती के थाली वाली लाओ भाई, आरती उतारो अपने पतोहन के। अब है मोटका पतुआ, हमरे सुनरकी पतोहे के का भवा? ए काकी आवत हैं, अब्बे आरती वारती के थाली ले आओ, तहले के तुम वैसे दोनों जनी आए रही हैं मजे मजे, और जन हुआ तब देख लिहो का भवा है। ए बहिनी, जल्दी आरती के थाली ले आई। हाँ, मोटकी सही कहत है। हाँ, आरती के थाली ले अइबे, इहाँ तो देखबे करबे अपने नतिया का गोरहर गोरहर खूब सुन्नर के। खिंचा हटो मोटका पतुआ, लाओ तिनका आरती उतार लिए अपने नतिया के तो। अरे मोरी मैया, ई का बहिनी, हम तो तुम्हारे इतना सेवा पानी करेन, देखभाल करेन कि तुम्हारे सुंदर बेटवा होए, और तुम्हारे तो तनी करिया बिटिया होई गवे। आय, अरे दादा रे, हमार 50,000 वो डुबाई दिहु तुम, तुम्हारा ऑपरेशन से लड़का भव है, ये तनी करिया बिटिया। अरे मोरी मैया। ए सासू अम्मा, ये अपने हाथे को थुआरो रहत है। हम कौनो जान के करेन है ही बीत कि हम जान के करेन है सासू अम्मा। ये तो जौन अपने भाग्य में रहत तौन ती का मिला। हमरे बिटिया भे उनके बेटवा भे तो महन का भव सासू अम्मा। सही बात है, भय त कुछु नाई, भतार काटा कहूँ का। ऊका हम छोटकी का कब्बो कौनो चीजिया नहीं खाए पिए दिहन, तौन ऊका देखत है केतना मोट तंदुरुस्त बेटवा भवा है, समझे? आ इन्हें माई का बैठाए के खवायन पियायन, जूस पियायन, नारियल पानी पियायन, कुल कुल चीज, काजू बादाम कुल खवायन कि लड़का जौन हुआ तौन खूब सुंदर का जौन है मोट टाट रहे, तौन देख कलूटी बिटिया पैदा करी है ये भतार काटो। हटिन जाए हमरे निगाह के सामने से, बताए दीत है। हम चलित अपने नतिया के छोटकी पतोहिया के आरती उतारब। अरे नजर न लागा हमरे नतिया का, कत्ता सुंदर हमारा नाती है। देखत है मोटका पतुआ, कत्ता सुंदर नाती है हमार। ये काकी, लेकिन तुम तो कहत रहे ओकरे कल लूटी के बिटिया होए, बिटिया होए, लेकिन देख लियो काकी, हम कहे रहिन ना, जे जौन बोए होई तौन काटे, बस वह होई गवा, अउ का। हे दुलहिन, हमका माफ कइ दे, हम तुम्हें बहुत उल्टा सीधा बोलेन, कब्बो कौनो चीजिया खाए पिए नाई दिहन तुमका, हमका माफ कइ दे, हम बहुत गलत रहेन, हमका ई भी तो नहीं करे के रहा है। हाँ, मनई भगवान, रंग रूप तो भगवान दियत है, करिया उज्जर से का होत है दुलहिन, सहुरवा देखा जात है, इंसान के संस्कार देखा जात है दुलहिन, तुम कत्ता सुनी सही, हमका माफ कइ दे दुलहिन। अरे सासू अम्मा, जाए दे, जौन बात होई गे तौन होई गे। हाँ, ओका कुल हम लइके नहीं बैठी है ना, अपन आरती उरती उतारो, ले अपने नाती का खिलाओ। चला हटाओ, माई नहीं कहे आगे से हमरे। नहीं तो 50,000 रुपया इनके पीछे खर्च कइ दिहन। अरे आखत हा, कतनी कोइली बिटिया लइके आई है ये। हटाओ अब हमरे निगाह के सामने से। लइ जाई अपने छोटकी पतोहे का, नतिया का अपने लइ जाई कमरा मा, जौन हवे के चली कुछ खाए पिए का देई चले। समझो? जाओ अपन करो खाओ जाए के तुम। नहीं तो। ए काकी, एक बात कही, अब ई भी तो तुमहू ना करो, ठीक है? देखो, पहिले करी ई भी तो देखो कौन मेर होई गवा है। अब वो बिटिया बेटवा मा भेदभाव तुमहू ना करो, करिया गोरहर मा कहो अबहीं कि कुछ नहीं होत है, तो अब काहे के कह रहे नातिया नतिया मा जौन भेदभाव करिया गोरहर मा? चलो अब हटाओ, कुल बात खतम करो, होई गे जौन होए के रहा, इनहू का सेवा पानी करो अपने नतिनियों के, आ नतियों का करो आपन। अब हमहू चली अपने घरे। सही बात कहत ह मोटका दुलहिन, लेकिन का करी, जौन तुम पहिले कहू रहे कि जौन हवे तुम्हारा घमंड टूट जाई, तुम्हारे अरमाने पानी फिर उठे, तौन सही बतिया होई गया तुम्हारा मोटका दुलहिन। हाँ, वो दिन तुम्हार कहा नहीं मानेन, और अपने छोटकी पतोहे का हम कबो कदर नहीं करेन ओकर, समझो, करिया हुए का नाता।